का करत ही भौजी? रसगुल्ला छानी थे, खाबो? अरे भौजी, काहे मजाक करत हियो? चाउर बिचारत हियो, कहत हियो कि रसगुल्ला छानी थे। जब तोहरे देखात है तब का करे पूछत हो, का करत हियो? अरे भौजी, पूछ लिहन। अरे चलो अच्छा, ई सब बात हटाओ, लेकिन आज जौन तू साड़ी पहरी हो, बहुत सुंदर लागत हो ये साड़ी में, एकदम ब्यूटीफुल। अच्छा, अच्छा, ज्यादा मस्का न लगाओ, ये बताओ कौन काम है? हमें बहुत काम बाटे, बताओ जल्दी से। अरे भौजी, कुछ हमरो फीलिंग समझो। देखो, टोला मोहल्ला के लड़कन के सबके शादी होन जात है, हमरे एक ठो बाकी है। अरे तुमसे शादी के करी? पहले आपन शकल देखो, कौन लड़की तुम्हें पसंद करी? ना शकल ना सूरत, नाम राम मूरत, चल दीन शादी करे। अरे भौजी, सब कुछ करो, लेकिन ये बेइज्जती ना करो हमार। अब अपने बहनी से सदिया कराए देती हमार, तो बहुत मेहरबानी हुआ तहार। दिन रात तहार सेवा करी थे भौजी, तहार एहसान ना भूली कबो। हे कल्लू हे, अब एकरे आगे एको शब्द ना बोलो, नहीं नीला ड्राम सुने है, वही नियर के तहार हाल करब, नीला ड्राम वाली हाल। हे भौजी हे, यह नियर ना काम की, हमें बहुत डर लागत है नीला ड्राम से। हम जिंदगी भर शादी ना करब भौजी, लेकिन तुमसे कहब ना।